अइठा बिटिया, जल्दी जल्दी जाई बन्हाई, जल्दी जल्दी बोझ ढोवाई। हे अम्मा। का देता हूँ? कहत है ना, हमार बहिनिया आई गई बा दिल्ली से। कहत रही, "दीदी आई, गाँव घूमे के मन बाटे, तोहरे हियाँ घूम चली।" हम कहे, "चली आवा।" सोचत है अम्मा, बोलाई ले, करतबी बाटे, खेते उते में बड़ा काम करत है। तो बोला ले तू, नहीं धान सान पिटइहीं। हाँ, और का, पिटवाई लेही सबेरे 4 बजे उठ के, जल्दी से निपटू जाए। और न पिटवइहीं तो हम तू पीटब तो खाना त बनइहीं। हाँ, और का, इहउ बात सही कहू। मजहीं धोइहीं। ना कहीं बहरे तो लड़कियाँ हैं तो अंदर अपन करहीं। तब का? हाँ, तो जात ही देवर से कह देब, जाए लिया के चला आवे दन्न से। हाँ, दिने भर में लिया के अइहीं, टिकिहीं उकिहीं जिन। हाँ। संझल बोझ बान्हे के बा। नाही, ठीक बा, कह देत ही, जाए झट्ट से लिया के आवे। हाँ, और ढोवे के बाटे। ठीक बा, बन्ना बनैल, हम जात ही कह देब। कह दे, बहिनिया आवत देखी त ढोवत है, खाना बनवत है कि नचबे करत है दिन भर यहाँ घरे से वहाँ घरे। जैसे तू जुड़वावत है, वैसे तोहर बहिनिया जुड़वाई दे। कजनी कहाँ गएन देवर, बोलाई के ओनहु कह दे, बहिनियो हमार आई जाए त कम से कम अढ़वा टिकोट त सुने। एक्खे देवरान बाटई है, चौथा पाँचवा लगा बा फुलाए के एकदम बैठी बाटई, ऊपर से कर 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 करे, हमें लागत पैदा करे लड़के बच्चा ओकर कर कराता ही रही दिन और रात। और ई आई जाए त आपन बहिन रहे, आपन समझ के मनई कुछ भी बोले ना। ए देवर! का भौजी, चिल्लात जात है का देवर सजा? अरे, जात ना है, अब मलहनी से आए है, इमरती खाओ कि नहीं? हाँ, खाए। कहत ही, आई जाता तनी हमरे रिया बहिनी के लिया आउता। अच्छा। हाँ, काहे के कि ना काम धाम इतना बाटे, ओनहु दिल्ली से आई हैं, त कहीं अउबे तनी घूम टहर जाबे, मजे के दिन होई गवा आए ओनहई। त ठीक बा, जात है, लिया आउब ना। हाँ, जा लिया आया। और रुके उके के प्लान में जिन रहा कि रुकी जाई। अरे नाही, हमरे हियाँ आवत हैं त का करे में रुकबे। हाँ, वैसे तू जात है ना, जल्दी अउता ना, रुके लागत है। जहाँ जाबा तहाँ सोचबा कि खाई ले, का बनवाई खाई ले, रुके के प्लान में रहत पहिले ही। और सुना, 1 किलो मीठा लेहे जाया। हाँ, ठीक बा, ले पेड़ा ले ली है। कुछ बनायो ना रहे, भूख लाग बाटे, जात है लिया के आवत है। हाँ, ठीक बा, हम खाना पीना बढ़ाई के बनाए देत ही। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा ना, जा, फोन करके बात कर, निकल जा। ठीक बाटे। यही फोनवा आई जा सरवा। हेलो, अरे सबर नाय होत आटे है, रास्ते में है। त का चापे हऊ बार बार? अउते हऊ हमरे घरे। चेक करत है। अब जब निकल गया है घरे से त आवत है न, थोड़ा टाइम त लगबे करे, सबर करा। और हाँ, कहत है न, हमरे घरे आऊ त केहू के शक न होइ पावे। हाँ, राती के हम तू मिला जाए, जब सब सोइ जाइहीं न। हाँ, पिछवारे वहीं आवा जाए। हाँ, अरे लैटरिंग वैटरिंग बनिन गब। कैमरा अगवारे लगा बाटे पागल। हाँ, ठीक बा। बक, अबे का चुम्मा उम्मा, अब तब लिहू दिहू ही। चला अच्छा ठीक बा, टाइम पास जिन करा। घरे से निकरे नाय सरवा, 15 दाएं फोने फोन, फोने फोन। इनाय कहत हैं कि आवत हैं लिया चली, मिलतू कहाँ रात भर। ए बिट्टी, छोटका जीजा आई हैं, पानी वानी लियावा। पालागी माई। हाँ, खुश रह भैया। और का हाल चाल बा? ठीक बा भैया हाल चाल, तोहरी ओरी का हाल चाल? हमरा ओरी माई हाल चाल सब बढ़िया बाटे। चला, बढ़िया बाटे, भले आई गया बेटवा। हाँ। अरे माई, बहुत ट्रैफिक लाग रहा रे, उ तो और जल्दी आ जाए। का बताए? ओ, रेडी उडी हैं कि ना हो? हाँ, वो तो कब्बे के रेडी रही। घरे से निकले ना, 72 दाएं फोन कर लिहन, हम वहाँ पहुँच गया, देखाता उतना है। हाँ, पेड़वा में पानी ना आवत है। अच्छा, पानी उनी आवत है? हाँ, पानी। तनी कह जल्दी करें। चला ठीक बाटे, जल्दी कह दे। का इतना उतलान है? अरे भाई, जाए के बा, आज शादी बियाह पड़ा बा, लगने जाए के बाटे। शादी बियाह पड़ा बा, जा बोलाई ले, हाँ ही बाटी। और का? हाँ, जा बोलाई ले। का हो डार्लिंग, का करत हो? का जीजा, पेड़वा झुरान जात रहा, पानी डालत रहे। पेड़वा झुरान जाता, एका बहुत याद बा। अब हम झुरा जात है तब ना आए। अरे कब तक रेडी रहे तब वही ना किया। चला तब तोहू पानी पिया दी, हरियाई जा। हाँ चला, ना तो लेट हो, अब तो आई गए है। कहत है, रस्तवा भर खूब जोते रहू, फोने फोन, फोने फोन। त करी न का, उठौते ना रहा हमका, तब से पेड़ों में पानी डाल घरे आई है, कब गायब हऊ, यहाँ पेड़ झुरवावत हऊ, पानी नावत हऊ। चला जल्दी से, आवा चली। चला जल्दी पानी उनी पी, चल जाए की। बैठा जीजा, पानी लेके आवत ही। अरे 2 मिनट बतियाए ले तू तो। अब हमार माई देखे ना त खून दे। अच्छा हाँ, सही कहत हो, वैसे भी लेट होता। छोड़ा। कहाँ तोहे पकड़े है? अब हाँ, इतना डरात है इन्हें। ला जीजा। अरे, ई का लेके आवत हऊ है? गट्टा। ई गट्टा है कि चौका? हम कहे भैया गट्टा। लोढ़ा बेलना लेके आवत हो। अब तोहरी के ना, हमार मुँह थोड़ी मगरमच्छ है कि खाए ले जाब। मेला में साहब, हमरा खिया ऐसे ही मिलत है। अब कैसे खाई? हला, लेके जा अपन गट्टा फट्टा। तब यही खाबा? हाँ, एक तो खाए न सकित है। वैसे एक बात बतावा। हाँ? कहाँ खाओ ई, कहाँ मिलत है? मेला लाग रहा ना, वही में से ले आए रहे। तोहरे ओरे के लागत मेहरारू के बड़ा बड़ा मुँह बा का, असर बड़ा बड़ा गट्टा बनावत हन। अरे, ई त डब जैसन साबुन लागत है, बक। साबुन ना हवे, गट्टा हवे। अरे, ई कैसन गट्टा है, साबुन की नाई, चौका की नाई? तब जा जिन खा, हला। हाँ, ना खा, 10 आधे पनिये पी ली। इहम कुल मसा फसा मरा बाटे। जा तू रखा अपन मीठा फीठा। ठीक बा, जा। हाँ, वही सब लेट होता आटे है। मजाक करत हैं जना, ससुरारी आई है सरवा। का जीजा? का जीजा, सटी आवत हौ, चुम्मा उम्मा देबू का? इहाँ ना देब, हमार माई भुआ देबै। चला झोला लइल चली। हम कही सरवा चुम्मा उम्मा देबू, जीजा के चढ़ी आवत हौ जंघिया पे। चला अच्छा, इहाँ लजात हौ तब वहीं लेवा जाए। हाँ, उहाँ केहू ना रहे, दीदियो घरे ना रही। हाँ, सही कहत हौ। हम दुनो जने रहा जाए, खाना वाना बनवा जाए। हाँ, हाँ, खाना वाना बनवा जाए, तब उहाँ ले लेब ना। हाँ, चला। चल। चला जल्दी से। ए माई, जात ही। कह दे, पूछबू, माई से जात है, माई से जात है। अरे बताई ना का माई के अपने। माई नमस्ते। हाँ, खुश रहा बेटी। हाँ अम्मा, चलत है। हाँ, खुश रहा और लियाई जात है, आई ख्याल किहे। अरे अच्छे से ख्याल और तुहू बिटिया ख्याल से रहू। हाँ, ठीक। काम वाम कुल कइ लेवा किहू। ठीक है। हाँ, दीदी के साथे अपन काम धंधा, दीदी धान काटे चली जाई, तू चली जाऊ, अपन खाना पीना बनाई लेवा किहू। ठीक बा माई, हाँ। दीदी के संगे काम कराऊ। हाँ, कराऊ काम धंधा। ठीक बा। हाँ, जा, जा तब। माई, तई अपन ख्याल धरे। हाँ, हम अपन ख्याल करब, जा तू। ठीक बा। हाँ, जा। सुन लेहु माई का कहन है। हाँ। बाहरे नाचो उचो जिन। हाँ, यार, टेंशन जिन ले माई, हम देखब ना। चला ठीक बा बेटवा, तू तो बाटा ना। और का, जीजा न ख्याल रखे सढ़ुआइन के, तो और क्या रखे? हाँ, तब का। अपन ख्याल किहे भैया, तू लियाई जा, जा। हाँ, हम टेंशन जिन ला, हाँ। इनकर ख्याल अच्छे से रखे। चला ठीक बाटे, लियाई जा। चलो, बैठे। ए, तो स्कूटिया खड़ी करे द, घपस कूद गयो। तो हाँ, जल्दी आना ही हौ लागता। दुआर मुहार गन्हात है, ई नाई कि भर भूर के रख दे बालू सालू। घर पलस्तर भवा है, चार दिन में बोझ सोझ बन्हाए, कनी कहाँ रखाए। ई नाई चेतवा के लीप लाप दे, कुल दुआर मुहार गन्हात है सरवा। का रे छोटकी? का? खनवा बनाए? हाँ, बनाए तब बालू रखे आए, हमरे लड़के होइए तब तो भी काम करवावत हऊ इतना। अच्छा भाई, चौथा लाग बा त का तोहे मचिंगा फैलाई जाई का? हम नाई बोझ बांध का बताई? उ तो देखा त जस बांध गया। का कहत है? कुछ नहीं कहा। हमेशा मनई मन गरियावत है, खात रही त हमार जीभ कट जात है। नाई गरियावत रहे दीदी। नाई गरियावत रहे। एकवा हथवा टूट गया बा का? जुल्फी संवारत हुए खाते, दुनो हथवा भर ला। अउ तो न भरे। अउ हमार बहिनिया आवत होए, तनी मीठा पानी पियाई दिहू, अगर हम ना रही त। तू कहाँ जाबू? जा तई छते पे से लकड़ी तोड़ के लियावई। अच्छा, जा वहीं। आज चूल्हा बने ना, तू दुनो जनी मिल के बनाई लिहू। गैस चुक गए। दिनों रात गैस ही बनबू, चुके ने। अरे यार, सोमवार है, जानत हूँ ना, एजेंसियो बंद रहत है, इही के नाते कहत ही तोहई। हाँ, चला बनवाई लेबे। ओ नहीं, कब आई ही, कब्बे की निकर गई है, ना आवत है, जात हम छते पे लकड़ी उकड़ी लेहे आई, देखत हूँ संझा होत आटई है। हाँ, जा। हाँ, अब गरियावा जिन करतई हमका। तार बड़ा अच्छा आदत बाय कि तू है, केहू गरियाए न, मारे न, पीटे न। तू बड़ी निक कहबै करू, सबकर सुन लेथू न, कुछ न कहे के परे। शुक्र मनावा जना मारत नाई है, गरियौतई है बस। ने झोटवई पार के मारित। चलिए फेंक दे। अरे भैया, आइए लियाई के। हाँ, आइ गए मम्मी लियाई के, देख। भले किहे। मम्मी नमस्ते। खुश रहो। अबहीं गोड़ धरत है। बढ़िया से पहुँच गया रहा कायदे से? हाँ मम्मी, बढ़िया से पहुँच गया रहे। पानी उनी पिए जौन है, और इतना बड़ा बड़ा गट्टा देत रहेन, खवाते नाहीं रहा, सादे पानी पिए और लिया झट से चली गया। देखत है मम्मी, बरो नाहीं बान्हेन। जाए दे, आजकल लड़की बार नाहीं बान्हतिन। इतना बड़ा बड़ा गट्टा? तब का? कैसन इतना बड़ा बड़ा गट्टा होत है? हमरे सब कोरी तो इतना बड़ा बड़ा मिलत है। पता न कहाँ मेला उला रहत है इनकरे ओरी। अरे होए, चला कुछ भी खाया पिए। चला ठीक बा, हम जात है ना, लेट जा, होता। अपन काम करा, तब का करबा, यहीं बैठे रहबा? हे मम्मी, हमार दीदी कहाँ है? अरे दीदी तोहार वहीं होइहीं, कतौ छते पे लकड़ी उकड़ी उतारे गई होइहीं। अच्छा। जी। दीदी तोहार जांगर चराई गई हैं छते पे। नमस्ते दीदी। खुश रहा बिट्टी। और? और ठीक बा। अच्छे से आई गऊ ने? हाँ, अच्छे से आए हैं। चलो घर में पानी उनी पी ले। यहीं ले आवा, पी ले। अरे घरन चल तू, निहा दुआरे मोहारे नाहीं निक लागत ना, रूमो में चला पानी उनी पी ले अच्छे से। जा पी ले घर में बिट्टी, अपने बहनियों से मिल लो वैसे। हाँ। अब का आई हो मेहमान बन बैठे, अब कूद कूद करा बहनिया रे आई हो। ठीक बा मम्मी। बहिन तोहार लकड़ी तोरे गए हैं, चूल्हा पे खाना बने बिट्टी, आज गैसिये खतम होइ गए बा। अच्छा, ठीक। तो जा तू बनवाई ले, यही छोटकी के संगे लियाई के। तू लियाई लियाई दौड़ दौड़ दे दू, ये बैठ के बनइहैं, इनके लड़कियाँ होइहैं 4 महीने के, 5 महीने के ना, तो इनसे काम ज्यादा वजन जिन उठवाओ। चल। ठीक बा। अब तोहार बहिन जनबई करत हो, अब हाँ लकड़ी उपरी देख चली जाई खेते के धान पिसान काटे ढोबई। ठीक बा मम्मी, तब जात है पानी हाँ, जा काम हम कइ ले, करवाइ ले। अब आई हऊ कूद कूद करबू कि आई हऊ बैठे हैं, जना मेहमान हऊ। बनियौरे केहू मेहमान बन के ना आई अउतई। लकड़ी इन्हन कुलहिम बझ गवा बाटइ है, कैसे निकाली, डर लगत हिम कीड़ा बिच्छी ना होई, नहीं तब वहाँ डस ले त साफई होइ जाबइ। दीदी नमस्ते। अरे बिट्टी आई गए का? हाँ दीदी आई गए। अच्छा नगद केहू आई गए, देवरानी एक लड़किया हुई आराम कहे बोलाइ ले, मदद उदद करउबू थोड़ा। हाँ, जानत हऊ धान सान ढोवइ बाटइ है, रहबू त कुछ करउबइ करबू। और बिट्टी बताओ, माई के हाल चाल ठीक बा? हाँ, माई बहुत अच्छे से हैं। अच्छा, कहि दू बनाए खाए जही, कहू कि नाई? हाँ, हम कहे माई अपन ख्याल धरू। हाँ, पता लागू है सबेरे एक बेला बनवाई, उहै संझऊ की खाई। हाँ। हाँ, आवे में कोनो तकलीफ त नाई भे, देवर लिया का ना? हाँ, दीदी। अच्छा, हमार देवरनिया पानी पियाएस? हाँ, पानी पियाइन है लइ जाए के। मिठाई उठाई दे रहे कि नाई? हाँ, मिठाई देहे रहे। चला नगद बा, बहिक बालू निचवा भरत रहिन जानू। हाँ। तो उनका सहेजे है। त चला का छते पे चली आऊ, बैठे हम आवत ही ने। ए दीदी, ये लकड़ी इधर ले चली। लकड़िया है या देखा गाजे है, मजे के लई चले के बा। तोहरे बस का नाइन, हम लइके आवत ही। आई हऊ कमवा त करउबे करब, आजे आऊ, आजे लकड़ी ढोबू। तो का भा दीदी? का भा नाई बिट्टी, अबे चला तू बैठे, चाय पानी पिए। ठीक बा। चला हम आवत ही। चला जना सही भवक हमार बहिन आई गई है, चले मदद उदद कराई ले, काम धंधा कराई ले, और हमहू के तरी आराम होए, देवरनियो कब छठवा लगी जाए, उहू का आराम होइ जाए। लकड़ी इन्हन गाजी देई तब चली। हला ला पल्लू गो गिरा जाता। अरे बाप रे बाप, एक तिहिम कुल बझ गवा, आज न कहब देवर से मन से निकालई। अब इतना बा लाइक चली, इतना बहुत बा। तुम तो धोखेबाज, हे। का है भाई? कहाँ भागी जात हऊ है? अब हाँ दीदी देखी मरबो करिही। दीदी गइन तेल लगावे। इनाय कहत हऊ जीजा हन है रच के। समझा करा। हाँ, रात के जब बहुत दीदी आवतउ है। अरे दीदी जाए तेल ले। हाँ। जब देखा अम्मा अब आवत। ओकर मम्मी बोलाए लगी तब? अरे मम्मी बोलाई ही, कुछ बहाना कह दो ना। वो दीदी आवत हैं। हाँ, हाँ, दीदी आवत हैं। ई का करत रहा है? का हऊ, कैसन मारत हऊ है? कैसन साढ़ू पकड़े रहा अपने? अब जीजा है, हाल चाल लेत है, का वो नहीं करत है? कुछ देखो है का? घर ना गया रहा, हाल चाल ले रहा का? लेहे रहे। लेहे रहे। हाँ, जा तू अपन काम करा। हमेशा ज्यादा जवानी उजाल मारे ना, बियाह कर ले, जाना? तो आइन कर ले तू न, का भागी जात हवे? आई सुने जा। बप्पा रे, चाचड़िन हवे भाई। जब देखा रच के सड़ुआइनी से मजा ले लागे था तो केहू न केहू पहुँच जात नारा देस। खाना वाना लियावा छोटका। का भा दुलहिन, भूखा खाना वाना खाऊ? के दिहेस? तीनों जनी त आई गई तोहर बहिना, तबो बेहबल भइब छोटकी। छोटकी दीदी, से हैं। जानत हू, देवर तोहरे ने बहिनिया के हाथ पकड़त रहेन। ए तो और देखत हू अम्मा। का कहे रे? देवर इनके बहिनिया के हाथ पकड़त रहेन। इहे कुल इनका देखात है अम्मा, देख ले। तू ओकरे ऊपर लसना लगावत हऊ, देखू अपने आँखी। हाँ, अपने आँखी देखे अम्मा। बल्लू देवर के डरबो करे है। हमार बेटवा अइसन नाई बे। हाँ, और हमार बहिनउ अइसन नाई ने। छिनरी बहेतरी तोहरे बहिनी के नहीं है, अपनी के नहीं है, सबके सोचे रहथिन। कौनो चीज आँखी से देखू तबई कहू, झूठे लसना जिन लगाऊ। का प्रूफ बा, बोलाई पूछी? बोलाऊ तू ना। ए बिट्टी! कहाँ मिल गए रहन देवर तोहार? सुनात नाई, नाई का टंगरिया तोरी? का बा दीदी? कैसन भूत तबाही है? कुछ नहीं दीदी। काउ कहत ही ने? देवर तोहार हाथ पकड़त रहन ने। कहाँ दीदी, झूठ जिन बोला। सही सही बताओ। देखा दीदी, हमरे ऊपर झूठा इल्जाम लगावत हैं। पागल हऊ का? हमार बहिन अइसन नाई ना, आज के बाद ना ऐसे बोलबू त मुड़िया मसकू देबै। देखू अम्मा, इनसे देखा नाई रह जात, हमार बहिन आई गई बता। तब का उ इतना सीधे से रहत है, काम धंधा करत, हमहू त नाई कबहूँ देखे। इतनी नगद हमार बहिन सीधी सादी, छते पे से लकड़ी लिया ते कहा, "दीदी, हम लेहे चली का?" अरे, हम काम धंधा भेजे हैं। तब? लागत तू ही सौता रहे, तब ई कुल भवा है। हम ये भवा है। अपने आँखी से देखे तब बतावत है। हम तो लकड़ी लेके आए, वही के नाई देखे कुछ। तू बड़ा देखत हू, केहू नाई रे, हम त गए देखे है, छता पे गई रही त रही लौटी है, देवर त नाई देखानेन। तू बड़ा ही कुल देखत हू। उ त बाद में पता चले, हम जात हई अपन खाना पीना खाए। हाँ, अउ अम्मा खाना दे, हमहू खाना दे। दीदी, खाना लियाई? हाँ, जा तू लियावा। ठीक। मम्मी पूरा ख्याल रखा करा। ठीक बा। हाँ, ओइसे बेचारा जितना ही जने होइ जाता है, उतना ही उनका खाना पीना ना पूछत जाता हूँ। अब तू आई हो, तू खाना पीना दा, माजा धोवा, हमें कहे के ना पड़े, बिटिया तो हैं। ठीक बा। हाँ, जा। छोट बहिन हऊ, लड़किया समान हऊ, दौड़ दौड़ काम करा करा। कि नाई अम्मा? अरे चुप रहा, उनके नेवल लागत हो, तोहर बहिन आए हैं, नीक मारल लक्षण लगावत। उहे त कहत ही अम्मा, हम त कही तो हाँ, उही कोरिस बोलबू। नाहीं, हमार बेटवा ओइसन बटबे नहीं कि इसका बोलब। तब इतना शंका होता ही हमें तो देवर के हम थोड़ा भेजती। अब हाथ ही पकड़ के खेलत रहा होए भाई बहिन की नहीं तो का भवा? हाँ, का भा त, और सड़ुआइन नहीं, पकड़ी लेहन त का होई, सोई गयन लइके। हाँ, सड़ुआइन नहीं, हाथ पकड़े होइहीं, कहे होइहीं, "कहाँ जात हो?" हाँ। ऐसे तो देख ले होइहीं। अरे देवरान जेठान केहू खोतिन नाई कहा बना, हमार बहिन आइबे देख के जरत है, ने सोचिन हमार बहिन आवै, लड़किया पड़किया होई सम्हारे ले, दूसरे के नाई दे चलतीन ना। अरे जिन दिहु हमरे बहिनी कुछ, हम अपने बहिनी के बनवाई के दे लेबै, लेकिन ऐसे चोरी छिनार हमरे बहिनी जिन लगाऊ। गलत मतलब सोच लेहिन। देखत हऊ खाना खात हइन गुबुर गुबुर, तोहई और हमई नाई पूछत हइन। इहे त इनकरे अंदर कमी बाटइ। देखा कैसे ऐंठ ऐंठ कैसे चापत हइन, देखा। खाए पिए ओका ना दिक्कत बा, ओकरे पेटे में लड़किया बा, जाए दे खाए दे, लेकिन कायदे से रहन ने, सोच इतनी घटिया रखत हिन। चला जाए दे, हम जाता ही खाना लियावे, देखी निकालेस कि नाई बहिनी है। तोहूँ खाए पी ले घूमत रहत हू उधरे दरे। अरे आवा सड़ुआइन, तू त हमहू से ज्यादा डरपोक हऊ। का भा जीजा? अरे जीजा का भा? का जीजा होए? का खंजटिया में बोलाए, वहाँ दीदी देखी मरबो करी। अरे दीदी का मरही, उनकरे मरवाई लाग बाटे है। अब इहाँ चुम्मा तोहे देख पड़े। हाँ, एक ही दीदी जाए के बताई दीन दीदी से और अम्मा से। अरे 72 ठे दीदी हैं, जब प्यार किया तो डरना क्या? चली पानी ओनी दे दे, अम्मा बैठी हैं। ई का चलता है, रोमांस चलता। ओइ दिना दीदी से कहत रहे, दीदी हमरे ऊपर विश्वास नहीं करिन ने, बोलाइत है। ए दीदी! का रे दिन रात दीदी दीदी करत रहत है, मरत चिल्लाता। इहाँ आवे। इहाँ आवा, काम धंधा न करी, इहाँ आवा, इहाँ आवा, जोते हइन का देता हूँ? लोझा वह देखा। करीम सपना उपना त नाई देखत ही? नाही दीदी, सपना नाई देखत हूँ, हकीकत। ई देवर हमरे बहिनिया के संगे का करतन खंजटिया मोली आए के? ओइ दिना हम कहत रहे है ने, कहत हऊ झूठ बोलत हऊ, झूठ बोलत हऊ, लछना लगावत हऊ ने, देख ले। अरे का देख ले, हमरे त पसीना होए लगी, कुल इन्हन का करत हन। अबे उ 17 साल का लड़की का बौरान बाटई है। चल तही अब हम भतार गड़े झटिलवा पकड़ के नोचित है ना। 18 साल होते बियाह का खेदू देव ढेर बौराई ही ते। चला। चला। चल त आज इनका लतियाई थे ना, आउ त। का है? कुछ ना है। का होता हो ये? का हो? कुछ ना है, हे कुल छाँटत रहे, आइके बैठ गएन, कहा चला खाना वाना खाइ ले। खड़ा होवा। खड़ी बताओ, होवा। तू कहाँ है ना? का करे आए रहो? ये क्या करता है रे? इन्हें बोलाए रहन दीदी। देखा, हमें फंसावत है। मम्मी, अम्मा। नहीं, हम कुछ नहीं करे आ रहे। रहा कैसे कुछ नहीं, हम कहाँ कहत ही तू कुछ करा है? अरे तो हम रुकत है, कहाँ भागत है? हाँ, कहत हिन हमार बेटवा बड़ा दूध के धुला है, कुछ करत नाई ने। हाँ, का देखू है? ए अम्मा, रोज हम सब एकरे ऊपर विश्वास नाई करत रहे, आज हमें उही से देखाए से, ऐसे लैला मजनू ऐसे चुम्मा चाटी करत हन। तहर बहिनिया वैसे होए। नहीं, मम्मी, वो नहीं बोलाएन दीदी, हम जात रहे घरे में, कहते, "छ, छ," ऐसे बोलाएन। ए, चुप रहा। ए, तू मम्मी रे। सब चुप रहा। सीढ़ी के पकड़त रहा? ए पकड़त रहन। कहे ने? तो वहाँ दिने तो नाय पकड़ू, कहू कि नाही, दीदी नाय पकड़े रहन, आज कैसे पकड़त? अच्छा, तै बताओ रे, एक मिनट शांत रहा। तोका जब पूछे वही दिन पकड़ान रहे, सही सही तब बताए होते दीदी। बिगड़े रहन, कान जिन बताऊ, नहीं मरबो करत। अच्छा, मतलब तोहरा मने में खोट रहा? रह जा, तोहार साल भर में बियाह कइ खेदवाई भतारे बिना बौरा न हू। नहीं, हम एनही से बियाह करबै, नहीं तो हम जहर खाई मर जाबै। अब देखा, तोहर बहन ना खोटबा। का कहे फिर से का? जब तोहार शादी होत रहा ना, एने हमें पटाए रहन कहिए से। या देखा, अपने कुल बकरत हैं, तौने हमार गलती देत हैं। अच्छा, तो केका पटाए रहन मौसी तोहरे? अरे तो दुनो जने पटा रहे तो तोहरा मन बा बियाह करे के? करे हैं तो कइन लेबे, ओमन का बा? ले, गाँव भर जरी के फुहरिये काहे लत्ता गन्हाता। इनसे बियाह करबे, दुनो बहिन एक्के लगे रही, तार चुनिये उपार लेही। कहो कुकुरिया, अब ही बहिनी घर उजरबू, बहिनी ये घरे देवरान बनबू अब हमार। दुनो मिले कच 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 करही, जा तू हटा यहाँ से। काहे के भगावत हऊ? दिमाग खराब करथिन ये। हाँ, अपने बेटवा के सरकाई दू झट से। काहे के ना सरकाई दे, हम सबे विश्वास बांधत रहे, यही ऐसन रहे, खोट रहा। कल बताए होतिन तो ओका हम डांटे मारे ना होइत, एनहु को तो मना रहा। मतलब तोहे हमार बहिने गलत देखाता, तोहार बेटवा नाई गलत बा? हमार बेटवा का गलत बा? वह दिन जब ऐसे पूछ गवा, हम तो पूछे, कहे नहीं, अगर वही दिन बताए होते तो हम अपने बेटवा के दाब लगाए होइत ना, एकर गलती ना रहा। ई भतार गाड़ी गलती है ने। हाँ। छोटके जीजा के पटावे आई रहीन। हम नहीं पटाए दीदी, यहीं बैठे रहन, हमें बोलाएन, हम का करे आए ताई? अच्छा, वो बोलाएन, तू चली आओ, तो वो बोलाई कि इन्हें आराम कूद जात, कूद जाबो। तू तो कहता हम वहीं से बियाह करबे, यहाँ बियाह करे ला बाटो से टिक्कीस। पतोह बनला है हमार घिरघिटानस। अच्छा, जब ये खंझाटी में तोका जंगल झाटी में बोलावत है, तू का करे आओ? हम नहीं आवत रहे, जात रहे घरे में, ऐसे ऐसे कहीं बोलावत है। देखो। हम ऐसे बोला, यहाँ सोई जाता। हाँ, चली जाओ। हाँ। हाँ, इहे कुल करे आई हो, नकुरा कटवावे आई हो। करे, कवन मोह लइके जाबे घरा? माई से का कही हम? भेजे दुइयो दिन नाई भा देवर के लेके सोवे बिना बौरान बई। बनिया अब ई हरकत बंद कई दो, कायदे से जिए खोतन, मुड़िए मसा के दे भाई। अबे जानतू नाई। दीदी, अब गलती ना होए। गलती ना होए। आजू के बाद उनसे बतियाबे? नहीं। नहीं। तब का कहत है, उन्हीं से बियाह करब? दीदी, वो कहे रहन, कहे हम तुहीं से बियाह करबै। त तहू त कहत है, उन्हीं से बियाह करब? हाँ, वो कहे रहन, हमहू कह दे। तो तोहरे बुद्धि नाई न का, गोबर घोरब का तोहरे दिमाग के में, उन्हों कह देहन। तब जातुन जवन वो कही तवन कर। हम अपने बेटवा के लेकिन बियाह ना करब तोहसे, हम दूसरे लड़की से करब, समझो? हमार त दिमाग पागल होइ गया, त पागल के बीच में रह के हमहू पागल होइ गया भाई। जब ये यही जंगलवा में बैठा रहन तोका बोलाएन, तब त ये भाई दूध पियत बच्चा है, प्यार मोहब्बत कुल जानत है, ई नाई जानते कौनो अगर लड़किया बोलावत इमन त का करे? अब वहाँ कुछ भी कह देते न तब कहे हो तो कटौबे? अपने दीदी के बुलाए हो तो? हमका बताए, किनका बताई? त देखे न होत बेचारी त। अंदर ही अंदर कन्नी क्या होत है, कोपर छीलत रहो जीजा के लइके, फुलाई बैठबू। सब कहे केकर आ, केकर बताऊ भाई? दीदी, गलती होइ गया। गलती होई, गलती लइके चाटब। हम जानत होई दाब देत, ई जवन कंटाई ना, गाँव भर जनवाए। देखत हऊ काल केतना लड़ी होनसी। बूढ़ा से कोहड़ा लौकी भी दे, माई बन गई रही। अच्छा, चुपई रहू, हमरे पतोहू कुछ जिन बोलू, समझो? हाँ। ओकरे बात के विश्वास नाई करू तब। अब इनका नाई जानता हूँ, जहाँ सुई न माई तहाँ फारम why देही। हाथ कहे तो हमार हाथ पकड़त रहे, हम कहा बा दीदी। हमसे बताए रहू। हाँ। काली जब सही सही बतात रही, हम चले करे विश्वास नाई करे, तो हट तो अपन डाले बिने, हमका बताओ कि दीदी ऐसन ऐसन बात बा। जब से बियाह भा तब से कहत हऊ पटाए हन, फोन कइ कहू, "दीदी तोर देवर ऐसे ऐसे, हमें बियाह कराई, हमार सेटिंग चलता।" का करई हम बोलाई, त हमइन कुकुर भई रहे बोलाई लेहे। अपने गोड़े कुल्हाड़ी मार लेहे है, हम इज्जतिया अपने हाथे से नीलाम कइ देहे, लूटो। ए सबे का बोली ही अब? सीना तान के चलत रहे हम और हमार आदमी, हमार भतार जहाँ जाए हो, तार सड़ुआइनिया फंसी रही हो, का जवाब दई ही हो? ए, देखो, बचाए रहो ना, तोहरो भतरख ले गुड़ जइहीं जिजवा के। जब देवर ना छोड़िन, त जिजवा त और नीक बाटे। अरे, उनहु से त नाहीं चलता। नहीं दीदी, देखा नहीं। बे, बदामी मुस्की मारत हइन या, छिनार तबई तो कही, कैसन घरे में घुसुर घुसुर मूड़ गाड़ उनकर दबावत रहत है। छिनरात हिन खुदे। तेल लगाए लगाए सोहरउबू जीजा के, त जीजा त हाथ पकड़बै करिहीं। तब त दिनों रात मूड़े में तेल लगाउबू, कहीं ककौआ हेर लिया जाबू, का रोउबू। उ नाई जान तू छिनरा आदमी हन, बझाए रहत हन तो हई। कौने बहाना बझाए रही? जाए दीदी, अब हम न जाबै तेल लगावै। अब न जइही तेल लगावै, न कुरवत काटी दिहू। दीदी, गलती होइ गई, गोड़ धरत हई, माफ कइ दे। माफ कइ दे। जा इनका पहुँचाइ दे, घरे जाई अपने, माफ कइ दे, का माफ कइ देही। अम्मा, माफ कइ दे। हाँ। गलती होइ गया। ले अब गुड़ ऐसे जा। जाबू, माई का कहे, बेचारी का हार्ट अटैक आवत है, दुई दाईं आई है बाबा, हमें लागत इहे तीसरा आए अब। चलत तोहर बात सुन के टपक जाए बेचारी। चलत है फोन कइ के कहब ना तोहरे माई से। नाही अम्मा, कहू जिन, तोहू गजब बाऊ। तो का करब ना कहब त? जब माफी मांग लेहे सु बात ही खतम कर, का जरूरी गावे के? ए देवरनिया, केहू कहे जिन रे। हाँ दीदी, तोपन डाल देत है, अब अगली बार ना उठा करब, हाँ, और का, घरे के बात घरे में रहे उचित है। अब हाँ 10 जगह नाव नेस का ही है, वो कितना बेइज्जती होए। अच्छा, हमहिन के का कहे सब बहिन है, कहे हन करे जेठनिया के भी बहिनिया, कहे कि ना कहे? हाँ दीदी, तोहरो तो नाम खराब होए। अब तू आज आँख न खोले हो तो का करे, इनकर सच्चाई सामने अउतई, हंसत ही ना भाई। तबे चल तू यहीं सही, भाग। सही बतावत रही तो ओकर विश्वास ही नहीं मानत गऊ हैं। कुकुरियस। और जा झोला बोरा पैक करेंगे, छोड़ देता ही तो हई। आए हैं, बुलाए हैं धान पिटवावे बिना, ला पिटवाए लो धान। हम त कहत रहे वही दिन दीदी बालू भरत रहे त। चला अच्छा। हमहिन कुकुरेस रहे, झूठे बोलाइ लेहे, ऐसी बढ़िया अम्मा 300 रुपये दइ के मजूर कइले होई तब आऊ। आदमी करतेन काम, झूठे इनका बोलावे लागे, हम पगलान रहे। तुहे हम कहित त बड़ा नेवर लगतई। हमहू कहे तोहर बहिन फूली बे, पचकी बे, तो हमहू फूली है, उ मंगावे बिन मंगाइ ले। हम त कहे दिल्ली से आइबे, घूम टहर ले रच के, उहो गाँव में आइबे, अनमान होइ जाए जिगरा। छोटका केहू बताऊ जिन। हाँ दीदी, घरे के बात हो नाहीं बतावत है, बाहर के बात हो सब लग जाई तो बताई जाई, तो दाब देत है घरे के बात। हाँ देखा, तोहार आदत हम जानित है, तू ना जे तोहे कौनो बात बताई दे ना, पूरा गाँव जान जाइत कहे चुगलखोर हू, दुइयो मिनट पचत ना जाए, एकदम नस बतावत हूँ। एखे अम्मा त हन बगलिया, उनहु त बतावत हिन। और यहाँ वो त समझ ल माई अहिन। यहाँ चिल्ला उल्ला जे नहीं, तब हम सुन ले, तब त होई गया तो बात। सुनावत हूँ काव नहीं के? अरे दीदी, मतलब कि कहीं यहाँ का करत है? ए, मजा आए दे हो, दाब ला बात केहू बताऊ जिन जानू। चलो, ओका समझाई थे ना, कहाँ गई? अरे, वो उड़हर जाए, हमसे का मतलब बा? तोहार बहिन है, तू संभाला चाहे उड़ारा, हमार त बेटवा हन। बावन हाड़ी में नून नहीं त का फर्क पड़त हमें? हाँ, ओनहु के रखें, दूसरे को रखें, तोहू रखवावा रखे। हमार बेटवा के दूसर बियाह करब, तोहरे बहिनी के संगे न करब, एका लिख देत ही, बस। त हम कहाँ कहत हई कि हमरे बहिनी के संगे बियाह होइ जाए? देखत हऊ कैसे अम्मा झटक के जात हइन, हाँ? इनकर बेटवा बावन हाड़ी में नून नावे चले, इहे त रहत आदमिन के। मेहरारू कुछ कहि दें, कलंकित होइ जाथिन, आदमी चाहे जेतना छिनरा बहेतरा रहे, आदर्शवा के न्याय। चला।